जाती हूँ और कैसे पूछ पछोर के जाती हूँ? मम्मी जी, मैं कहीं भी जाती हूँ तो आप मेरे आने जाने में बहुत इंटरफेयर करती हैं। अब मैं कहीं भी जाऊंगी तो आपसे रोज पूछ के जाऊंगी कि मुझे कहाँ जाना है, कहाँ नहीं जाना है। अब ये भी आप डिसाइड करेंगी कि मैं कहाँ जाऊँ, कहाँ ना जाऊँ? देखा थे ललकवा, देखा थे, देख ले, बलाई, बलाई झिनकू बप्पा के। देखा थे इनका बोली कौनी मेर निकरत है। या दादा, यस तड़ातड़, तड़ातड़, तड़ातड़ बोले बाटी कि का बताई हमार बड़की जिज्जी। ललका चाची, जब आपको कुछ नहीं पता है तो आप बीच में मत बोलिए। अब भाड़ में जा बहिनी तू, अ तहार बोली, अ तहार बात। अरे मैं तो सासू हूँ, सासू है तो बोलिहैं नाई। आवे दा जरा पूछ झिनकुओ, वो झिनकुओ हुए, जनी मूड़ी पे हमेशा चढ़ाए रहत हैं। मम्मी जी, आप उनका नाम क्यों लेती रहती हैं? झिनकुआ, झिनकुआ, झिनकू नहीं बोल पाती हैं? जब देखो तब झिनकुआ, झिनकुआ बोलती रहती हैं, उनका नाम झिनकू है। हाय रे दादा, ये इतनी बड़ी सती होइ गई कि अब ये मर्दन नाव लइके चलिहैं। ये बदरनमा, तोर माई तोका कुछ सिखाए नाहीं रही, आ? मर्दन नाव लिया जात है। मम्मी जी, अब ये मॉडर्न जमाना है, मैं उनको उनके नाम से नहीं बुलाऊंगी तो कैसे बुलाऊंगी, आप बताइए? और सब लोग अपने पति को अपने नाम से ही बुलाते हैं, तो मैंने बुला लिया तो कौन सा गलत काम कर दिया? ये झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा हो, हे सुनो यारिया नावा। का हो, का कब से चिल्ला चिल्ला बलावत हियो? गेड़ बिच्छत रहन कुल वैसा परा है। नास कटऊ, तू गेड़ एक परा है, या अपने पतोहिया देखो इनका, इनका, इनका डोला तो आसमान छुअत है। टक्का हो जून जो ये खाना पानी केहू के बनाए खवाए दियत हुए। 7 बजे जाए तान का सूत जइहें, आ सुबेरे 9 बजे उठत ही, इहो कौनो मेर केहू पतोह रहत ही। दुपहरे में खाली बाजार घूमे, खाली बाजार घूमे। का मिलत है बजरिया में कि बार बार घूमे जाओ? अरे तो का भय, अबही नई नवेली ही, सीख जाई उहो धीरे धीरे, सिखाओ अपन। देखा मम्मी जी, अपने पापा जी बहुत अच्छे हैं, एक आप ही खराब हैं घर में, बाकी पापा जी बहुत अच्छे हैं। आप बोलती बहुत ज्यादा हैं, टोकती बहुत ज्यादा हैं, फालतू की बातें बोलती रहती हैं मम्मी आप। चुप नहीं रह सकती हैं क्या आप थोड़ी देर के लिए? हाय रे दादा, ई का हुआ था बड़की जिज्जी? बुढ़वा पतोहिया कत्ती, पतोहिया बुढ़वा कत्ती, हाँ? लड़े जात ही, लड़े जात ही दोनों जनी, तीनों जनी मिले मिले आपन। ई कुल का हुआ था? मने नकिया वकिया देखात है, कटवाई लेबो एकदम से तोहरे सब। ये ललका, तुहैं आज हमार नकिया देखात है, आय? ऐसे पहले हमार नकिया नाहीं देखान ना, कौन कहे हमार नकिया बचा है? ए झिनकुक बप्पा, अब्बे तहार ना, अब्बे तहार इज्जत हम बनाई देब, अब्बे जौन बचा कुचा है नकिया, अब उहो हम काट लेबे हंसिया से। जौन पतोहिया देख के तोहरे बड़ा बातें आवत है, अब देख लियो, अब हमसे बुरा के हुए ही आए झिनकुक बप्पा। जतना घर बिलान है, तोहरे ही नाते खाली घर बिलान है, तू ही हो घर बिलवावत हो, तू ही कुल हो जतना कुल हो। अरे बेटवा, पतोहन के मन बढ़ाए के रखे हो, तू ही नाहीं मरवराते हो। ई पुरानी कहावत हुए, आड़ूस ना जीते तो सड़ुआइन बैल खदेरे, उहे वाला हाल है तहार। अबहीं तक तो केउ रहा नहीं तुहे बोले वाला, अब केउ बोले वाला आइगा है, तब अब तोरे चिड़चिड़ लागत है। मने हमहूँ आई था बोले तोरे दोनों जनी के बीच में, तोरे दोनों जनी कान का अपन लपटावल झपटावल हमेशा करे रहत हियू, त हमहूँ नाहीं बक्से हियू। आवे दियो आज दहिजरपू झिनकुओ के, आवे दियो उन्हें, आज उन्हें जो तमाचा मार देब ना कि वह गनगन गनगन नचिहैं खाली, मन के कुछ देखाई नाहीं। आवे वे, आवे वनहू की इज्जतिया आज बनाई दी। एन्हें जहाँ से लेके आए, वहीं छोड़ के आवे। ई कूड़ा कबाड़ा हम नाहीं संभाल पाइब अपने घर में। अपने घर में हम कूड़ा कबाड़ा नाहीं बटोरे दियब। ले आ झिनकुआ दहिजरक पूत कूड़ा कबाड़ा। हम कहेन चलो सहेज ली, कौनो बात नहीं, हमरे बेटवा मेहरारू हुए। लेकिन एन्हें जतने सहेजो, जतने एन्हें नीक बात सिखाओ, वतने ये मूड़ी चढ़ी जात ही। कौनो भी बात हम बोल दीत है, तो इनके मिनमिन लागत है। मम्मी जी, आप फालतू में बोलती हैं, आप फालतू में बोलती हैं तो आप अच्छी हैं और मैं बोलती हूँ तो मैं खराब हूँ? मतलब बोलने का भी नियम कानून होता है। अब मैं कब से चुप हूँ, आप कब से बड़बड़ बड़बड़ किए जा रही हैं। मेरे हस्बैंड के बारे में पता नहीं क्या क्या बोले जा रही हैं, बोले जा रही हैं। मैं कुछ नहीं बोल रही हूँ, इसीलिए आपका मन बढ़ रहा है। काव बोलबे तै, ते काव बोले लायक है, ते बोली, ते काव बोलबे, बोल ते काव बोलबे, आय? हम खाना बनाए के चौका बर्तन कई कई दी कुल, त ते खुश रहबे? आज हमहू जाई था, हमहू आज खाना बनाई के और ताला लगाई दी थे। देखी थे तू काव खाबो, जौन अपने माई दादा के यहाँ से लाहियो, वो कुल खायो पियो, वो कुल करेव जौन करेव तू। आज तुहैं हम खाना पानी दिया बनाई, देखी थे तू आज घूमत हो कि खाना पानी खाती हो, आज तहार हम आदत छुड़ाई ली थे। झिनकुक बप्पा, तुहैं आपन इज्जत संभारे के है, तो सीधे कायदे से यहाँ से चला जाओ, चला जाओ, नहीं तो वहीं खड़ा रहबो, तब मार देब अइसन मार कि बारह मंडवा फाट जाई। भाग जाओ यहाँ से, बहुत तेज तोहरे ऊपर खून खौलत है हमार। या हमारे बड़की जिज्जी, आ चलो जाए दो, चुपाई मारो दादा, चलो कौन काम करे के, चलो हम करवाई ली थे, और ना ज्यादा चिल्लाओ, नहीं तबीयत खराब हो जाई, तो वो एक ठो दिक्कत हो जाई, चिल्लाओ ना हमार बड़की जिज्जी। ये ललका, देखत हिउ, समझाओ इन्हें। मने हमहू कुछु कहित है, सास पतोह के झग बीच में हम्मे काहे लावत ही, आय? हमहू कुछु कहित है? गयू स्टेशन पे लायू अपना, आय कथा बरता अपना करियू, तो एमे हम्मे काहे घसीटत हिउ? मने हमहू कुछु कहित है? मने यह घर में कबो हमार चला है कि हमार चली, जौन हमार इज्जत दांव पे लगाई देत ही। बड़े जने, अब तू चुपाए जा, होई जाए दियो, तोहरे सब चुपाओ पहिले, और बाद में अपन देखा जाई जौन होई जौन। सुनो दखिना, हम सुबेरे उठी, चौका करी, बर्तन करी, अपन कुल करी जाई, सानी पानी अपन चलाई ले जाई, गोबर काछ के फेंक के आई, ओकरे बाद आई, नहाई धोई, पूजा करी, ओकरे बाद चाय बनाई, तब पी। इतना कुल काम जब हम कई ली थे, तब ये सूत के उठत ही महारानी। अब केहू से कही तो अब कहानी बिकात है। अब दुनिया मनई कहिहैं तोहरे ही गलतियाँ होई। अरे केहू एक दिन सही, दुई दिन सही, तीन दिन सही, दसों दिन के दसों दिन के इहे हाल रहा है। एक महीना बीता जात है, ऐसन केकर पतोह हुई कि एक ठो तिरिन ना घुसकाए हुए? तू खुद बताओ ललका, ऐसन अंधियर केकरे घरे होत होई? केकरे घरे ऐसन अंधियर होत होई कि सास बनावे और पतोह खाए और सूते? ऐसन अंधियर केहू घरे होत होई? देख लियो केहू किहाँ टोला मोहल्ला में अगले बगले, ऐसन अंधियर केहू किहाँ ना होत है। या खाई लेथी और थरिया घुसकाई देथी, ई नाई कि एको काम करवाई ली। एक दाई कौनो चीज बताई दियो कि ई काम सीख लियो, तो बाद में कहिहैं कि मुझे नहीं आता है मम्मी जी। मने कौने घर के रहियो, कौने रजवाड़े घर के रहियो कि तोहरे खाना नहीं खाई जात रहा? जिज्जी होई, जाए दियो दादा, जाए दियो, छोड़ो हटाओ ई कुल बात। अब ऐसे गलतियाँ दुल्हनियों के बाटे, दुल्हनियों के सोचे के चाही कि सबेर ना बनाए पाई खनवा तो सझवे के बनाई ली, एक दुई टाइम तीन टाइम बनावा करी खाना पानी। लेकिन अब दुल्हनियों का काव कहे, ये तो समझबे नहीं करिहैं। चाची जी, मैंने आपको मना किया है ना कि आप बीच में मत बोलिए। ये हमारा फैमिली मैटर है, हम लोग आपस में निपट लेंगे। आप बिल्कुल भी बीच में मत बोलिए। पटर पटर बोले जा रही हैं, बोले जा रही हैं कब से। मैंने मना किया है ना, आप बिल्कुल भी मत बोलिए। हे सुनो तो, हरियन सुनो तो, काहे ना बोले वन्हेरे सब, आए? काहे ना बोले? वन्हेरे सब हमार घर दुआर जन्म जन्मांतर से देखत चली आई। तोहरे घत्ती थोड़ी नहीं कि घर दुआर के खबर ना रहे। ऐसा बोलिहैं इन्हरे सब, ऐसा बोलिहैं। तोहरे गर्ज करे तो सुनो और तोहरे गर्ज करे तो ना सुनो। जाओ यहाँ से। अच्छा ठीक है, हम जाइत है, बैठी थे बाहरे और तोहरे सब लड़ो भिड़ो और जे जीते हो ते हमें बताई दियो, बाहरे हम ही बैठा हन। अच्छा, अच्छा, ई बात है, हमरे सब लड़ी भिड़ी और तुहाँ मजा आवत है। आज जाओ, जाओ बैठो, जाओ बैठो बाहरे। आज तहार ऊ दुर्दशा करब ना कि अब का बताई। देखो अब्बा, अब्बा देखो तहार कितना सेवा पानी करब। आज बनाए दे देब, अब्बा खायो, बिस्तरा लगाए देब और सूतो। अब्बा देखो तहार कितना दुर्दशा करी थे। देखो अब्बा तू जाओ यहाँ से। ये हमार बड़की जिज्जी, गाँव गढ़ी के तमाशा ना देखाओ, होई जाए दियो। अब इनहू ना आदत ठीक है, लेकिन अब का करबो, होई जाए दियो। होई जाए दियो बड़की जिज्जी, दुई बात आपन गम करो, और अब आए जइहैं झिनकू भैया तो आपन उन्हीं से बोल बतुआई लियो दोनों जनी, आपन झगड़ा जोन रही आपन कुल निपटाए दिहैं झिनकू भैया। चलो ठीक है बहिनी, झिनकुआ का आए जाए दियो, तब बताई थे हम इन्हें। आवे झिनकुआ, झिनकू के सामने अगर इनका जबान चला टप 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 टप, तो देख लीहैं, देख लीहैं, कचर देब लतवा से, चली जइहैं भगवान यहाँ। अगर इनके जबान टप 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 चला, तो देख लीहैं हमार कुचरी डंडा बेलना कुल चली। छोड़ब नाई इन्हें हम।